रोज बुढ़िया बनवाए बनवाए खाना जीव हमार अकतुआए डारत ही। अउ भीगे भीग लकड़ी है, अउ कहित है सूखा सूखा लकड़ी ले आओ। अउ जलतो नाहीं है चूल्हा, इतना धुआं लागत है आँखी में यहाँ कि का बताई हम। अब बरत नाहीं है चूल्हा, अब उठाए छोड़ देबे मैं पानी चूल्हवा में यहाँ, अउ ना बनाए बनाए खाना वाना कुछ ना, अउ सब औंधाई देबे से। ई लकड़ी हुए, ई कौनो लकड़ी हुए? आ जैसे जलेबी में यहाँ चाशनी नाहीं पिए रहत है, तैसे ये लकड़िया में यहाँ ये पानी पिए है खूब। का करी अब, ये का यहाँ सुलगत है, मरत है, ये का मरी खाए ले लकड़ी कंडा, जरत है, बरतो नाहीं है चूल्हा। हम तो कहित है कि अपने साथे हमहू कहिया लिहे चलो परदेस। अपना तो निकल जात है दन्न सेना, अब हम्मे छोड़ जात है यहाँ मरे जरे कत्ती। और ललका, का हाल है? अभी तू खनवई बनावत हो? का करी जिज्जी, हमार करमवा हुए आगे आगे चलत है। हम्मे झरसे के बदा है तो झरसित है हम। काहे इतना दुखी हो? हम तो कब्बे ना बना उना धय आयन, अउ तू अभी बनौते ही हो। का करी जिज्जी, ई लकड़िये नास काटा, जब जलते ही नाई है, धुआं धुआं रहत है, तब का करी जिज्जी? कौन में जिज्जी हाली दे से फुर्सत पाई हम बनाए खाना? अउ जब जलते ही नाई है हाली, तब इतना जल्दी हम कहाँ बनाए फुर्सत पाई? ना जलत हुए तो चलो हम बताई, अउ चलो बाजार, अउ चली मिर्ची खाए आवा जाए रघु के रहिया। जिज्जी बताओ, हम तो चल देई, अउ बाकी घरा भर का खइहें? अपने करम के फल भोगिहें। अतना भीग भीग लकड़ी लाए हैं धई दीनी, तो तू कहाँ से बनाई ले हो? ना जिज्जी, ई नाई उचित है। हम पूरा खाना बनाए लेवे, तब हम फुर्सत पइबे। जो कहूँ आज अगर तू यही गिलक के लकड़िया पे यहाँ खनवा बनाए डरी हो, तो ई जान लो कि फिर लकड़ी तू सूखा पइहो ना। अउ यही गिलक के लकड़िया पे यहाँ तुका रोजे बनावे पड़ी, जान लो। यही से कहित है कि अगर आज तू खाना नाई बनायो अउ धई दिहो अउ औंधाई दिहो सब, तो संझे के यहाँ सूखा लकड़ी तू पाई दिहो। अउ संझे से तुका जौन है सूखा लकड़ी बनावे मिल जाई अउ जल्दी बढ़िया खाना बन जावा करी तोहार। यही मारे समझाइत है कि आज चलो तू साथे हमरे अउ बाजारी में खूब खाए पियावा जाए, तू आपन पेट भर लो। अउ हमहूँ जाइत है तैयार हन, तो दोनों जनी साथे चलियो, हुएँ खाए पियावा जाए। अउ यहाँ जौन है ऐसे रहाई दो, जब अइहें तो बताई दिहो जौन है खुले आम, अउ हमहूँ कह देबे कि जौन है गीला लकड़ी पे यहाँ खाना ना बन पाई अउ ना बनाए पइबे। ऐसे जवाब दे दिहो अउ संझे दूसर लकड़ी तू पाई दिहो। हाँ जिज्जी, बात तो तू सही कहत छू, हमरो समझ में ई बात आवत है। हमार दो तीन रोज से लगाए हन, यही लकड़ी लाके दे दीनी गील गील, अउ यही पे यहाँ हम जरित मरित है, हमरे आंसू इतना निकलत है, इतना धुआं लागत है कि अब तुसे का बताई दी। लेकिन यही बुढ़ऊ लेके आए हैं धई दीनी, अउ यही बनाइत है। अउ जहाँ हमार 2 घंटा में सब बन जात रहा, तहाँ हमार 4 घंटा लागत है। तब जौन है कच्चा पक्का कौनो में बनाए के धई दीत है, अउ वही में हमें खाए पड़त है, वही में सबका खाए पड़त है। तो चलो ठीक है, और का, हमरो मना कहत है, अब जरे मरे दो सबका, हम चलित है तोरे साथे, अउ चलित है कुछ खावा पिया दे बारे, अउ संझा का आई तब इनसे बात कर लेबे हम। तब भाई हमें सूखा लकड़ी मिली ना तो लकड़ी मिली उली ना। अरे ललकी, आई जी मिर्चिया देख कितना बढ़िया गरम गरम ताजा निकलत है। ई मिर्ची खाए हमें बहुत दिन होइ गए। अरे आज तो हम मिर्ची बिना खाए मानब ना। खाई है मिर्ची, मिर्ची तू? जिज्जी, मिर्चिया तो बहुत बढ़िया है, लेकिन मिर्चिया का रेट दियत है? महंगा होई हमरे ख्याल से, ज्यादा पैसा हम लाई नहीं है। तब बताओ, पहले पूछ लो रेट वेट, तब खावा जाए। रेट वेट पूछे में बझबे, तो अब्बे उ जानी कि ये सभे नाई जानत ही, ज्यादा दिन पर खाए आई ही। और रेट जैसे पूछबे, तैसे नवा गाहकी समझ के, और हमें सबका महंगा बताए दी। लाओ पहले दो दो ठो ले ली, अब खाए लीन जाए, ओके बाद में तब रेट वेट पूछा जाई। जब खाए लीन जाई, पेटे में चला जाई, तब उ जौन पैसा होई तौन दीन जाई। वो हमरे पेटे में से तो निकाल न ले हैं, और ना झगड़ा कर पइहैं, झगड़ा कर ले हैं तो हमहू कर लेबे। झगड़ा करे में उनसे हम आगे हैं, उनसे हम कमजोर ना ही झगड़ा करे में हैं, तू चिंता ना करो। नाही जिज्जी, ये मेर काम ना करो, काहे से कि जौन है बेइज्जती करे लागे, बे बादी में यहाँ ज्यादा पैसा मांगे लागे और पैसा ना ठहरे तो कहाँ से पैसा दीन जाई? और बे बेइज्जती करे लागे, चार आदमी 10 आदमी जुट जाए और हमार तोहार तमाशा बनाए दे तो फायदा का है? इससे अच्छा यही है कि पहले रेटवा पूछ लो, तब जौन है लेव, तब खावा पिया जाए। चुप रहा तू, जब हम कहित है कि हमरे साथे जब रहा करो तो ज्यादा दिमाग न चलावा करो, जौन हम कही तौन कीन करो। जब हम तुसे कहित है वो बात का मानो। हम पहले लेइत है, दो दो पीस खाए लीन जाए, ओके बाद में जब ये पैसा मंगिहैं तो हम बात कर लेबे, ठीक है? तू चुप्पे रहो। तो फिर ठीक है, तू ही जिम्मेदार होइहो, हम फिर नाई जानित है। जौन कुछ बात करे क होई, तू ही संभालो बादी। हाँ, हाँ, ठीक है, तू चुप्पे रहो। ए भैया, ए दुकानदार, लाओ तनी दो दो ठोरी मिर्ची दे दो हमें दोनों जन का। जल्दी दो, ई गरम वाला दिहो जौन अब्बे निकाले है, ताजा घान में के दिहो एकदम। लेव ललका लेव, एदे दिहिन ही, गरमे है एकदम से। बहुत बढ़िया जलेबी है, जान लो इमिरती। जलेबी तो बहुत खाए होइहो, लेकिन इमिरती का स्वाद आज लेव। इमिरती बढ़िया उर्दे दाल के बनत है और बहुत बढ़िया लागत है और एकदम गरमे गरम है का, जान लो आज काट जाओ, आज तो मजा आइ जाई, जान लो। लेव खाओ, और यक्के प्लेटो में दे दिहिसी, हमें लागत है ई समझ नाई पाइसी बतिया हमार ढंग से। और पाव भर उठाए के यक्के प्लेटो में रख के दे दिहिसी। हम कहन ना दो दो ठो दो, तो पाव भर उठाए के यक्के प्लेटो में दे दिहिसी। लेव खाओ फिर खाओ। हाँ जिज्जी, खाए में तो बड़ा स्वादिष्ट है। वाह भाई, मजा आएगा हमें। ये तो जलेबी से बहुत बढ़िया लागत है, के स्वाद ही अलग है एकदम से। जलेबिया खाली मैदा के बनत है जिज्जी? हाँ, यही मारे तो एकर स्वाद अलग है और जलेबी के स्वाद अलग रहत है। आज हम पहली बार इमरती खाए हैं जिज्जी, अबहीं तक हम अभी खाए नहीं रहा। जलेबी तो गाँव में बहुत खाए ना, लेकिन एका नहीं खाए ना। मेला ठेला में तो ये बिकात नहीं है, जब बाजारी में आओ तो बाजारी में देखे थे कि बनावत है। अच्छा जिज्जी, ये अगर पाव भर दे दिहिसी, तो हो सकत है दुइ दुइ ठो मान लो रहा तो चारे ठो भवा रहा, और यहाँ तो सात आठ ठो देखात है, तब तो और ज्यादा पैसा बन जाई। तब का कीन जाई, ज्यादा पैसा बनी तब? अरे तू पहले खाए में बाझो, पैसों के बाद में चिंता कीन जाई। पहले खाए लियो पेट भर तब बताई। हाँ, ये रोजे रोज नाहीं मिलत है ये सब चीज। जल्दी जल्दी खाए लो, तब अब्बा इनसे हम बात करीत है। हम तो भाई दुइ दुइ ठो मांगा रहा, ओमा हमार कौन गलती है? हमार तो कोनो गलती है नहीं। जब हम दुइ दुइ ठो मांगा तो तू काहे दे दिहो सैगर? दे दिहो तो का भोगो। वाह जिज्जी, मजा आएगा। अब हम खा चुके भैया, अब हम ज्यादा मीठा न खाबे, मीठा हमें उतना नहीं पसंद है। अभी एक दो ठो बचा है तो तू खाई लो। हाँ, अब हम खा चुके, तू खाई लो। ललकी रे, हमार मना कहत है बनावे में यहाँ बाझा है, तो ना हो तो धीरे से चलो निकर चला जाए, एको रुपया न देक पड़ी। नाही जिज्जी, अगर कहूँ देख लेगा तब, और ओकर ध्यान यहरे होई, और जो कहूँ देख लेगा या बलाए बैठा और पकड़ लिहिस, तब और ज्यादा बेइज्जती करी। ये काम नहीं ठीक है जिज्जी। और जौन है तौन तो दे दो कम से कम, जितना बनत है, उतना ना होए तो नहीं सही, लेकिन कुछ तो भरतिया भर तो अपन पाई जाए वो। भरतिया ना भड़वा, एम्हा हम नहीं बाझी हन, हम बताई, तू पहले हियाँ से जाओ, ठीक, तू पहले निकल जाओ, और ओके बाद वो जब तकिहैं कि वो कहाँ गई, तो हम कह देबे, "आवत ही, परेशान ना हो, हम यहीं ठीक हन।" ठीक है, तू जाओ तब बताई हम। ठीक है जिज्जी, हम जाइत है, और वो बहरिया खड़ी है एक किनारे, हैं, और तू हुएँ मिलो। हाँ, हाँ, जाओ, तू जाओ, हम अइबे हुएँ मिलबे, ठीक है, वही ठिन रहो। चलो, ललका तो चली गई, अब हमहूँ ज्यादा नहीं, 1-2 मिनट रुकबे, बस जैसे ही आँखी मटक यहाँ ओहर करी, कहूँ अलगे ताके लागी, बस हमहूँ निकल लेबे। नहीं तो ई अब्बे पैसवा मांगी तो कहाँ से देबे? बेइज्जती करावे से अच्छा है कि चुप्पे निकल लीन जाए। अभी तो यहरे देखत है, अच्छा अब्बे तो यहर वहर देखबे करी। देख लो, देख लो बेटा, कोई बात नहीं, हमहूँ घूमी टहरित है, बस निकलहिन वाली ही। ल्यो भैया, ई वहर ताके लाग, अब ई निकले वाला बहुत बढ़िया मौका पाई गन है। अब हम जाइत है, वीडियो का लाइक और सब्सक्राइब सब कइ दिहो, बाकी आपका जिम्मेदारी है। अब हम निकल ली, नहीं तो पैसा देक पड़ जाई। जाइत है, एक, दुई, तीन।